हाँ? देखा तो, इतना तेज से भूख लाग है हमरे, लेकिन तीनों जनी का जनी कहाँ गए हैं? कहाँ गए हो रे तीनों मिला? कहाँ गए हो रे तीनों मिली मरी गए हो? ये सब खाना दिए मरी जात ही, जबकि ओका घुघटारी से कहें कि चल हमका खाना दे दे। बताओ, हियाँ हम अंगना में पहुँच गए बहिरे, ओकरे बाद ये सब वही देखावे ना की। का हुआ सासू अम्मा, काहे रिसही परी ही, चिल्लात ही? अब भाई तोहरे तीनों जनी से कहन कि चली के हमें खाना दे दियो, अब हियाँ हम घर में पहुँच गए ना, आई के अंगना में हियाँ। और तोहरे तीनों जनी देखावे ना की, कहाँ रही हो बड़ी भर? लाओ खाना दियो, कहाँ है खाना? अरे बूढ़ा भाई, अंगना में आयु बैठी हूँ ना, आई हाथ गोड़ मार धोए का आयु चिल्लाए लागियो। बैठो अंगना में हियन, लेके आई थे खाना, काहे मरी जाती हो? जब कहन ना तब कहू बुढ़ऊ खाए लिए दियो, तब खाई है हम। तब नाई खायू कि वही लागे खाए लियो, काम और आई जाए। हैं, दिन भर एक एक मनई कहियन खाना परसा खवावा करो। घुघटारी है शायद कुछ ज्यादा बोले लागे, एकर जबनिया बहुत चले लाग है, कुछ करे के परी तब एकर जबान बंद हुई। अपने बेटवन से बताई दी कि ये जबान लड़ावत ही, बस वही लागे इनका जबान ही बंद कर दिए वैसा। यो बूढ़ा, आज तोहर खाना देखते जो एकदम सनी हरियर होइ जाई। तुहका सबक जब तक सिखाए न दिए तब तक हम मनबे ना। लियो बूढ़ा, खानवा खाए लियो, मार खाना बगैर चिल्लात रहू, मरी जात रहू कबहिने से। अरे मोरी बहिनी, ई का लइके आई? हम तो निमोना भात कहे रहन, ये तो सुखे रोटी, प्याज, मिर्चा और नून लइके आई है। का रे घुघटारी, तोसे हम कहे रहन निमोना भात बनाए के हमका खातिर ले आए, तो ई सूखी रोटी, प्याज, मिर्चा और नून लइके आए हुआ हमका ताई। आलू भरतो नहीं लगाए पाए रहा हमरे ताई। निमोना भात कहाँ बना रहा बूढ़ा कि तुहे लायक दे दी? तुही तो कहे रहे हो कि हमरे तीनों बेटवन ताई निमोना भात बनी और हमरे सबके ताई नून और रोटी बनी जाई, उहे खाए लिया जाई, तो कहाँ से नहीं लेके आई निमोना भात दिए? तो नून रोटी तुहू खरती बना है, निमोना भात नाई बनाए रहन। अरे बाप रे, अब तो छोटका कह दिहिन घर मा महाभारत, जब बूढ़ा कहे रहिन कि निमोना भात हमहू दे दिहो, तो दे दिए के रहा। ए जावी खाना जानी, हम नाई खाबे, अब्बा आवे दियो बेटवन कहियन, तब बताई थे कि भैया देखो हमका कवन खाना दिए थे। हे बूढ़ा, उ तो हम चाहते हैं कि तू अपने बेटवन से कुल बताए दियो कि घर में तू कवन मेरवा के करत बाटियो। तंचा भर बचा रहा निमोना करहिया महियन, अब वही में भात छोड़ के हम खाए लिहन, हम कहन कहाँ खनिया के धरब। खाए खुए तो खाओ ही है और नाई ना खाओ, कोनो चिरौरी नाई लाग है। ना खाबो तो कोनो हमरे पेटे ना चला जाई और खाबो तो कोनो हमरे पेटे ना चला जाई। और जाओ बताए दियो अपने बेटवा सनी, कोनो हमका डर नाई परी है। अरे राम हो, हमका सबका काल्हे जाए के बाटे, और ओकरे बाद में का जनी का छोटकी बुढ़िया से घमासान युद्ध ठान देहिस। जानत ही जब बूढ़ा का आदत तब्बो। का बताई बहिनी, अब बेटौना से कुल बतिया बताए देब तो वो जान जइहें कि घर में हमरे कवन मेर के घर चलत बाटे कंजूसी से, नहीं तो अब बेटवन से अपने बताए तो देबे करित। लेकिन जानत ही ना कि हम कहे नाई सकी थे, यही मारा गुर्रात ही, नहीं तो कौनो बात नाई है, चलो ठीक है। जान चला जइहें हमारे बेटवे, तब इनके घुघटारो के बताइब हम। जाई थे घुघटारो, आज तोहरे नाव पर उपास करबे। जाइत बाटे हम खाब पियब नाही, और काल जब हमारे बेटवे चला जइहें तब वही लागे तोहार हम बताइब। वो तो समय बताई केकर काव के बतावत बाटे। अब तू बहुत अत कह दिहु अत, सर से पानी ऊपर चला गया है। अब बिना तोहरे बेटवन का कुल चीज पता लागे, ठेकाई नहीं। आज उन्हें पंचन कहियन सब कुछ हम बताए के छोड़ब। अरे बहिनी, ई छोटका काव केहू बूढ़क सथवा, जब वो कहे रही कि हम निमोना भात खाब, तो जैसे उनके तीनों जने के ताई बनाए रही, एनहू का थोड़ा का और बनाए देतू, दई देतू निमोना भात, खाई लेती। काहे बड़की जिज्जी, मने उनके तीनों बेटवे निमोना भात खाए, वह खाए निमोना भात, तो बुढ़ऊ नाई दे सकती निमोना भात? उन्हें तो नून रोटी देवाई बाटे, वह दिन भर बुढ़ऊ खेते में काम करे, तब आवे तब नून रोटी खाए, यहू खाए भाई नून रोटी। अरे बहिनी छोटका, जब वह सब चला जइहें ना, तो बुढ़िया तोहरे जू का बहुत बवाल कई दिए का, जान लियो भाई, जनतियो नाई तू बूढ़ा का। हे बड़की जिज्जी, हे ललका जिज्जी, तोहरे सब देखा करो, वह सब जइहें बाद में, वसे पहिले यह घर में हम बवाल कराए छोड़ब। हम ऐसन जाल बिछाए हन ना कि उनका सबका सब कुछ पता चल जाई। तो का कहिन जाई रे ललकी, छोटका केतना सिखाएन समझाएन, लेकिन वे मानी नाई, झगड़ा कराए छोड़ी। का जनी कौन जाल बिछाए हैं कि उन्हें लोग का कुल पता चल जाई। अरे बड़की जिज्जी, हमहू नाई जानी थे, नाई छोटकी पहिले कुल चीजिया बतावत रही कि हे ललका जिज्जी, अस कह दी, वस कह दी, लेकिन अब की तो कुछ नाई बताइस, का जनी कौन जाल बिछाए ही। का बताई बड़की जिज्जी, हमार तो जू डरात बाटे, कहूँ वह सब चला जाए तो बुढ़िया बाद में हमरे लोग का परेशान न करे। बहुत गजब हमें छोटकी फंसाए दी थी बहिनी, हम का करी? बड़कऊ बड़कऊ से कहियो सामने पर के बोलत नाई रहन, लेकिन तो जौन छोटकी बतिया बताई थी सब सही है। बड़ी बुढ़िया गति करत थी उनके लोग का। लाओ बताइन दी थे। ए बड़कऊ, तुमसे कुछ कहा के रहा है। हाँ बताओ, का कहा है? तोहार सामान लई जाए के बाटे, अम्मा बतावत रही, धई दिहो थोड़े धरे तो उन्हें राही बाटे में लई जाए में दिक्कत ना हुए। सामान वाला बात ना हुए बड़कऊ, छोटका कहे रही कि एक ठो बात कह दिहो उनके सबसे जो मिली है तो। हाँ कहाओ, काव कहा है? ए बड़कऊ, जब तोहरे घरा कलिया गए रहे तब तोहरे तीनों जने निमोना भात खात रहे हो, और जब गए न सामनवा के पूछे अम्मा से, तब काका के देखेन बैठा भरता और रोटी और नून खात रहे। ई तू काव कहत ही भौजी, तुमका पता है हमरे सब निमोना भात खाएन तो हमरे दादा नून रोटी खात रहे? हे भैया, तोहरे किहाँ ऐसे हुआ था, एक जून जौन है नून रोटी बनत है, एक जून खिचड़ी बनत है। कलिया हम जब आवत हैं तोहरे घर तो रस्तवा हमसे छोटकी कहिस है। यही नाते भैया तोहरे सथवा ई, तोहरे लोग के सथवा हरदम अम्मा लाग रहा थी कि कहूँ तोहरे सब बप्पा से ना मिल जाओ, नहीं बप्पा कुल चीजिया बताई दिए तोहरे लोग से। ठीक मारा जौन है तोहरे अम्मा तोहरे सबके आगे पीछे लाग रहा थी। अच्छा ठीक है चटकीला, तुम अपने घरे जाओ, आज जाके घरे हम बात करित है। ठीक है बड़कऊ, लेकिन जवन है हमार नाम न लिहो, नहीं तोहारे अम्मा जान पइहैं ना कि हम कहन है तो बाद में हमसे बहुत झगड़ा करिहैं। और तोहरे अम्मा जवन ही भैया झगड़ा वगड़ा करे में बहुत आगे ही, हमका कहे के नाई चाही, लेकिन ई बतिया सही निकरी, एका जाने रहो। बहिनी हम कह दिहन है, जौन मन कही तौन इनके लोग का करिहैं, का करे का हमका। देखो भैया, हम कहत नाई रहन कि अपने घर मा कुछ गड़बड़ है जरूर। देखो छोटका इनसे कहवाए दिहिन, अपना नाई हमरे लोग से कह दिए रहा, अपना कह देती गाँव गढ़ी केउ ना जानत, हमरे लोग आपसे में घर मा निपटाई लीत कुल काम। लेकिन एक बात हमरे ई समझ मा नाई आवत कि इतना इतना रुपया कमाए दीन जात है तो अम्मा यह मेर काहे करत ही, भरता रोटी बनवावत ही, खिचड़ी बनवावत ही। ए भैया, एक काम करो, चलो देखा जाए कि बप्पा कहाँ है, उनसे बात कीन जाए कि घर मा यह मेर काहे क होवत है। हाँ, आओ चलो पूछा जाए बप्पा सनी कि घर मा ई कुल काहे क होवत है। ए बप्पा, ई कुल का होवत है गाँव मा? का बेटवा, का भैया, का सुनेव है? बप्पा, एक बात बताई दियो कि हमरे तीनों जने खातिर नीक नीक घर मा खाना बनत है, तोहरे लोग खातिर नून रोटी बनत है, खिचड़ी बनत है, तो ई का बात है? घर मा कमाई धमाई इतना है, रुपया पैसा तोहरे ही लोग का दे दिया जात है कुल है, तो रखो नाई जात, तो घर का ई काहे के मेर हाल है? बेटवा का करी, तोरे अम्मा का बहुत समझाएन, वे मनते नाई ही, कहत ही कि सिरजे हुआ था धन, ऐसे बहाए खाए नाई हुआ था धन। का रे छोटकी, ई कुल काव किहिस आ? देखो, ये सब जान गए हैं, अब देखो काव करत है बूढ़क संघरी। बप्पा, यह मेर काहे क होत है घर महियन कि केउ खिचड़ी खाए, केउ बढ़िया बढ़िया खाना खाए, तो ना तू बतायो ई बात, और ना घर के मेहरारू बताई, ना फोने पे कहियो बताई। केतना तोहरे सब अपने बप्पा से बतुआत रहो कि जौन बताइहैं फोने पहियन, आय? तीनों जने बैठ बैठ खात रहो, कहियो सोचत रहो कि आओ बप्पा हमरे लोग के साथे बैठ के खाओ। अरे दिना के दियर के खात हो तो का सझौक दियर के खात हो? अपना खाए खाए तोहरे लोग उठ जात रहो, बप्पा को कहियो पूछत रहो कि आओ खाओ बप्पा। अब आए हो बतावे कि फोन में नाई बताए हो तोहरे सब जने। जाए दे पतोहिया, इन्हें लोग का जाए दे, इनके लोग का कौन गलती है? जौन तोहरे अम्मा कहे रही तौने तो हमरे सब करा जात रहा। ए बप्पा, एक काम करो ना कि चलो तुहू तैयार हो जाओ, इनहू सब जनी तैयार हो जाए, चले बम्बई। अब अम्मा का रहा दो ही खिचड़ी और नून रोटी खाए के सिर जाए दियो घर। बताओ, पूरे गांव भरे में होत बाटे कि बेटवा निमोना रोटी खात बाटे और बाप जौन है नून रोटी खात है। लेकिन भैया, ई बताओ कि कैसे अम्मा का यहाँ अकेले छोड़ के चला जाई, यहू मेर होत है कहूँ? ए मोटको, तोहरे सब जनी तैयार हो जाओ, तो जब चले लगबो तो अम्मा सही ठिकाने रास्ता पाए जइहैं। वस तो अम्मा के हमरे लोग बोल नाई सकित है, नाई तो तोहरे लोग ऐसे परी रहबो तो अम्मा कहियो न समझ में आई कि कंजूसी नाई करे के चाही। अरे घर सिरज के चलावा जात है, लेकिन एकर मतलब ई थोड़ो है कि का ना है खाना में ना खा। अब अम्मा का सबक सिखावे ही का परी। हाँ बड़कऊ, तो चलित है, हम तैयार हो जाइत है। बप्पा तुहू चलो, दुई ठो धोती कुर्ता बैगे में धई लियो। सही बात कहत है बड़कऊ, भाई अम्मा के अकिल ठिकाने अइबे करी। हाँ हाँ, मोटका दुल्हन सही कहत है भैया। चलो तैयार हो जाओ, हमहू तैयार हो जाई। तो बूढ़ा जब देखिहैं हमरे लोग का कि बम्बई जात है, तब उनके होश ठिकाने आई। बेटौने सही कहत है कि जब अकेले परिहैं तब ठीक परी वनका। चलो ठीक बा बप्पा, जब कहत हो तो चला जात है, तैयार हो जावा जात। चलो बहिनी, यही बहाना हमरहू सब बम्बई देखे के पइबे, बड़ी बड़ी बिल्डिंग देखे के पइबे, शहर देखे के पइबे, गाड़ी घोड़ा देखे के पइबे। नहीं तो ये गाँव में चिपरी पाथत रही जाइत। ये गाँव में हमरे बूढ़ा जवन है, एक जनी नून रोटी खिचड़ी यहे कुल खवौती, अब यही गोबर कंडा भैंस गोरू करीत। का बे बप्पा, जौन गड़िया कहे रहे हो, आए नाई? आवत है बेटवा, आवत है, बजरिया में पहुँच गया है। ये पंचे कहाँ तैयारी बनाए हैं, हमरे पतोहियो हैं कुल मिला, कहूँ घूमे जात है का? का तोहरे सब जने कहूँ घूमे उमे जात हो का? हाँ, हमरे सब जने घूमे जाई थे बम्बई, अब बम्बई रहा जाई, पतोहियो तीनों जात ही। ई काव कहत हो तू? मने यहाँ घर दुआर के देखी जौन तोहरे सब जने मिलके बम्बई जात हो? बेटवे, ई सब का हुआ था, ई पतोहिए का करे बम्बई जात ही? ऐसा है ना अम्मा कि मेहरारू हमारे अब नून रोटी और खिचड़ी ना खाए पाई। अतना अतना पैसा हमरे लोग कमाए के दियत रहे ना, तू हियाँ सबका खिचड़ी और नून रोटी खवाए के मारे डारत रह्यू। का करिहो अतना रुपया पैसा बचाए के? का करबे, जौन बचाई थे तौन तोहरन सबके ताई तो धरी है। कब का हम लइके जाबे का? मने यहाँ घर भरे का खाए बेकर मारे डारती हूँ, ओकरे बाद में यहाँ कहत हूँ कि तोहरे सबके ताई बचाई था। हमरे सबका रुपया पैसा नाई चाही जानियो। हमरे सबके कमाई में जौन है तौन हम ठीक है, खुश हैं। और ज्यादा ना बचा के रखो हमरे सबके ताई। हमका पता है तोहरे सबके कान नहीं बुढ़ऊ भरिन हुई है। इनके बुढ़ऊ के आदत बहुत खराब है, हाँ नहीं तो। ए बूढ़ा, हम कुछ नहीं कहने बेटवन से जानियो। एक बात बताई दी, पूरे गांव में तोहार करथना चुरत बाटे कि काऊ तू घर में करावत ही। सभे कहत है कि इतनी इतनी इनके कमाई है, इनके घर में आई वह नून रोटी और खिचड़ी खात ही सब। हे अम्मा, चाहे जहाँ जाना गई, ऐसे तुम्हें मतलब नाई बाटे। मतलब जौन बाटे सही सही, वसे मतलब राखो। हमरे सबके ताई नीक नीक खाना बनवावत रहू, और हमरे सब तो यह जानी कि सबका यह खवावत होबो। हमरे लोग का कौन पता रहा कि यहाँ भरता रोटी और खिचड़ी और नून खवाई जाता है सबका। हे बेटवा, हमसे गलती होइ गए, हमका माफ कइ दे। जो बुढ़उआ चला जइहें, पतोहियो चला जइहें, तो हम ये घर मा अकेले कैसे रहबे? माफ कइ दे हमका। ए, मरुआवे के जरूरत नाई बाटे, ना माफी मांगे के जरूरत बाटे। जौन सारा धन बचाए के धरे हू, वही का खिचड़ी और नून रोटी भरता सब मिलाए के खाई। जानियो, जान परत है कुल बचाए के धरी है, खोपड़ी पे लाद के लइके जइहें। अरे, हमरे सब का करे कमात रहन कि परिवार हमार खुश रहे, नीक से खाए पिए, पहिरे बढ़े। गाँव में कुल यहाँ केउ कह पावे कि देखो इनके घर का परिवार कवन नियर रहत है। लेकिन तू तो वह कुल कह डारे हो अम्मा। ए बुढ़ऊ, इतने दिन से तुम्हरे साथे रहन, अब तुम हमका नाई माफ कइ सकते हो? हाँ, ये बुढ़ौती जो महियन हमका छोड़ के तू बम्बई जात हो। अकेले कैसे रहबे बुढ़ऊ? तब तबीयत खराब होई तो दर दवाई के लइके आई? हमका माफ कइ दियो, अब कुछ ना कहबे, जवन जेकर मन कही तवन बनायो खायो। अब हम कुछ ना बोले जाबे, आज से पतोहिए घर के मालकिन होई जइहें। ए बूढ़ा, अब माफी मांगे कौनो फायदा नाई है। जब हम तुमका समझावत रहन, तब तू कौनो बतिया मानत नाई रहू। जानियो, हमका नीक नाई लागत है कि बुढ़ापी जुआ में जाई बम्बई घूमी टहरी तुमका हियाँ छोड़ के। लेकिन तू अब अति कइ दिहू अति, तोहरे साथे केउ रह वह ना पाई। तोहरे आदत है, फिर तू वैसे करबो। जैसे तू पहले रहू, वैसे फिर होइ जाबो, जैसे लड़के हमरे जइहें बम्बई। ए पतोहिए, हमका माफ कइ दियो, तोहरे सब बोलती हो काहे नहीं? बुढ़उओ के मनाई लियो कि बम्बई उम्बई ना जाए, तोहरे सब ना जाओ बच्चा। जवन कहबो तवन मंगाई दियब, बनायो खायो, कौनो रोक टोक ना रही अब। हे बप्पा, रहाई दियो, अब अम्मा के माफ कइ दियो। सासू अम्मा कहिए नहीं, अब एहसास होइ गया गलती का, हमरे सब बम्बई उम्बई नहीं जाब, यहीं रहबे। जाए दियो बप्पा, माफ कइ दियो। हाँ बप्पा, बड़की जिज्जी सही कहत बाटी, जाए आपन तीनों जने कमाए धमाए, हमरे तीनों जने यहीं रहबे। बस हमका ई सिर्फ सासू अम्मा का एहसास दिलावे के रहा कि यह कुल मियर नाई करे के चाही। मारा जवन है, हम चटकीला से कहवाए रहन कि इनके सबसे कहि दे हैं। चलो ठीक है बाटे, देख लियो बूढ़ा, तोहर पतोहिए केतना नीक ही, इतना हमका खाए पिए के दिक्कत दिहू, लेकिन कहियो बेटवन से ना कही, ना गाँवन केहू से नहीं कही। तो आजो घरी देखो पतोहिए कहत ही कि माफ कइ दियो। बताओ भला, एह मेर के पतोहिए कहूँ पइबो तू? गाँव में जाए देखो, सब पतोहिए अपने सास से लड़ते हुइहैं, लेकिन तू जवन है अपने पतोहन के कब्बो कदर नहीं कइ पायू। हाँ बुढ़ऊ सही कहत हो, हमार पतोहिए सबसे नीक है। अब एह मेर गलती कब्बो ना होई, हमार तीनों पतोह मलकिन बन के रहिहैं, जौन मन कही तौन बनइहैं खइहैं। हमहू कबही माँ से दई दिन करें, आपन खावा पिया करबे, हम कुछ ना देखे जाबे, कुछ ना देखे जाबे, काव घटा है, काव बढ़ा है, काव लावे है, काव नहीं लावे है। और बेटवे तुहूँ सब जने हमका माफ कइ दियो, हमसे बहुत बड़ी गलती हुई है। चलो ठीक है अम्मा, हमरे सब जाइत बाटे, ये सब वैसो नाई चाहिए, खाली तुमका सबक सिखावे खातिर कुल किहिन ना।